पहिला नंबर, अपने बात पे अटल रहा करो, जैसे मैं रहता हूँ। हम सोवत में जबान दइ दी ना, तो ओका ब्रह्मास्त्र समझो। बात बदली नाई, चाहे दुनिया उथल पुथल होइ जाए। अबहीं कल्हिया दारू पी के आए रहेव, कहेव दारू नाई पिए हई हम। हाँ, तो नाई पिए रहेन तो काव कही? तब काहे अपने लड़का किरिया खाएव तो पतरका के लड़का बीमार होइ गवा? अरे, अब ओका हम का जानी? वह दिन तू हम्मे कहेव तुहे ऐसी जगह ले चलबे जहाँ जाए के लिए मरत है लोग। तू हम्मे शमशान घाट लइ गयो। दादा रे दादा, दिने में डर लागत है हमरे। अउर का, वहाँ जाए के लिए मरत है लोग। हम तो कही कौनो खूबसूरत पार्क में लइ चलबो, होटल में लइ चलबो। अच्छा, अब बहुत होइ गए, पतली गली से निकल लियो। अरे का भय पतोहिया, काव सबेरे सबेरे तहलका मचा है? यही हुए काका जी, अब दुश्वार किहे हैं, ऐसे करिहैं तो घर दुआर छोड़ के चली जाबे हम। 20 साल हो गया यही सुनते सुनते हमें। आदत सुधार लियो आपन। अरे भय का, काहे तोहरे सब मार तांडव मचाए हो? देखो छेदी काका, हमार नाम है बनवारी, हम बात कहब खर्रा, चाहे लागे गोली और चाहे लागे छर्रा। आराम से बोलो, आराम से, हम्मे तो डर लागत है। तोहार देह दशा जवन मेर है, तू एतना तेज तेज बोलत हो। तू जोर से बोले खरती जब सांस ऊपर खींचत हो, हम तो चौंक जाइत है कि कहूँ सांस वापिस न लौटे तो। अरे जेतना बल हुआ ओतनै काम करो। ज्ञान ना दियो, गलती केकर है वका सुनो। हमारी गलती है तो जूता लेकर मारो, नहीं भी है तबो मारो, लेकिन मोटकी को, क्योंकि सारे झगड़े का जड़ यही है। देखो, ताली एक हाथ से नाई बाजत। हम एक्के हाथ से बजाइ लीत है छेदी काका। ऊ कैसे पतोहिया? एक दिन ये कहिन ताली एक हाथ से नाई बाजत है, हम इनके गाल पर मारेन एक लाफा। हम कहेन देखो झिनकू क बप्पा, बाज गे ताली एक हाथ से। वाह भाई, बहुतै भाग्यशाली हैं बनवारी कि तोहरे जैसा उनका बुद्धिमान पत्नी मिली है। अरे, जब से तू आई है उनके घर मा ना, जान लियो कि एक दीपक की तरह ही पूरा घर उनके अजुअर रहत है। हम तो कहित है दुइ तीन दीपक और ऐसे लइ आई कि जौने अगुआरो पिछुआरा मोहारा दुआरा कुल अजुअर रहे, तो कौनो गलत कहित है? देखो, देखो छेदी काका, बोलिस जहर। देखो बनवारी भैया, औरत कैसी हुए, औरत कुल बर्दाश्त कइ लीहैं, लेकिन ई नाई, एक मियान में दुई तलवार, वो कतई नाई बर्दाश्त करिहैं। देखो छेदी काका, तोहरन के जमाना कुछ और रहा, तोहरन के दौर कुछ और रहा, लेकिन अब जमाना बदल रहा है। जमाना बदल रहा है, लेकिन हम नहीं। खून पी जाब हम तोहार। तब काहे चुड़ैल कहता हूँ तुमको तो मुँह बना लेती हो हौदा जस। देखो, बेमतलब के बेफालतू तोहरे सब बहस ना करो। बनवारी यार, तुम भी इतने समझदार हो, अरे शांति के साथ रहो। अरे लेकिन इनका मंजूर हुए तब ना, हम तो केहू के साथे रह लेब, लेकिन इनका समझाओ। सुनो, सुनो छेदी काका। अरे हम शांति बगेदू के दुलहिन के साथे रहे के नाई कहित है, हम कहित है झगड़ा लड़ाई ना करो, सभ्यता से रहो। जैसा कह रहे हो छेदी काका, हम वैसे हैं, इनको समझाइ दियो बस। तब काहे सबेरे से उपद्रव मचाए हो? हम नाही ये मचाए ही, मने हम काव मचाए हैं? अगर हम तोहरे आँखी मा एतनै गड़ित है तो लइ चलो हम्मै दियो हौद क तरे, मून पाइ जाओ छुट्टी। एतना आसानी से तो छुट्टी ना पाइ जाबो हमसे। ऐसे खोपड़ी पर सवार रहोगी तो किसी दिन मार लूंगा अपने आप को गोली, वो भी नकली बंदूक से। तुम यार, बात क्या हुई आज, वो बताओ हमें। तो छेदी काका सुन लियो, हमार गलती हुए तो मारो जूता 20, और ना हुए तबो मारो, लेकिन इनका काहे से ये हुए औरत, इन्हें मर्यादा में रहे के चाही। अच्छा, औरत मर्यादा में रहे और पुरुष हुआ तो कुछ भी करबो। बताओ छेदी काका, हमारी क्या गलती है? आज की बात है, आज की, आज सबेरे सबेरे हमने इनसे बहुत प्यार से पूछा कि झिनकू की अम्मा, अगर हमारी लॉटरी लग जाए तो तुम क्या करोगी? क्या बात है, बहुत अच्छे विचार बनवारी भैया आपके, कम से कम पूछेउ तो। हमारे विचार हमेशा ही अच्छे रहते हैं ये छेदी काका, बस गंदे रहते हैं तो इनके। जेतना अपने मुँहे मियाँ मिट्ठू बनत है, वतना हउ नाई। जब हमने इनसे पूछा कि अगर हमारी लॉटरी लग जाए तो झिनकू की अम्मा तुम क्या करोगी, तब ये कहा थी, मैं आधे पैसे लेकर चली जाऊंगी अपने मायके और तुमसे ले लूंगी तलाक, काटूंगी जिंदगी अपनी मजे से, वो भी अपने मायके। अब हम सबेरे से इनके पीछे पड़े हैं कि 100 रुपये की लॉटरी लगी है, 50 पकड़ो, निकल लियो पतली गली से। अब ये पता नहीं क्यों अपने बात से मुकर रही हैं। मने छेदी काका, तू ही बतावा, लॉटरी 100-50 के निकरत है? मने जैसे मनइयो छोट बड़ा हुअत है, वैसे लॉटरियो छोट बड़ा हुअत है। ई कौनो जरूरी थोड़ी ना है कि एक्के करोड़ के लॉटरी निकरे। हाँ भैया, बात तो तोहरो सही है। अब इनको समझाओ, ये बात से मुकर रही हैं। लिए 50 और निकल लिए पतली गली से।